ससुर के नाती देखा ससुर, कुकुरिया हमरे घरहू में बच्चा दे देले बाटे। अरे, एगो, दूगो, तीन गो, चार गो, पाँच गो बच्चा देले बाटे। ससुर एही में चारा चलाइ ले, ससुर एही में बैठल बाड़े। ससुर देखा तो ससुर, कुकुर तसला में बच्चा देले बाटे रे। एगो, दूगो, तीन गो, चार गो, पाँच गो बच्चा। अब कहा? ओए, निकल बे, निकल ससुरा, पता नहीं कहाँ से एने घुस गइल बाटे रे। चलावल जाइले ससुर, देखत ससुर हग मूत देले बाटे एमे का रे? हेलो, हाँ मालती, बोलो। का? तुमका आवे का है? ऐसे कैसे आ जइहो? हमारा तो वहाँ मुकदमा चल रहा है ना। हाँ, तो ऐसे थोड़ी आ जइहो, पहले मुकदमा हो जाए पूरा पूरा। हमारा तो वहाँ केस चल रहा है ना। हाँ, अच्छा, सुलह हो गया? बप्पा, अरे तू न तुतला ही मा, बप्पा। तो जाइत है मालती के लावे, फोन आवा है उनके। अरे ससुर के नाती, कौन जरूरत हो जाए के रे? अरे बप्पा, फोन कइ रही, कहत ही हम सुलह होइ गए हैं, हमका तो ले चला जाए। अरे सुलह हो गइल बानी तो हमरा से कहली कि हम सुलह हो गइल बानी। अरे ससुर के नाती लोग, बाहर आवे दे, हमके बतावत है ससुर मेहरा। का? जात ही यार, हम लेता ही आ जाए कि नहीं काका यार, बाबा। जौन तोहर मन करे तौन कर, हमरा से मत पूछ, समझ ले कि ना रे? अरे आ जाए, लेता ही जाए कि यार कमाई नहीं होत है, शायद सब बंद होइ गया है, यूट्यूब पे वीडियो नहीं पड़ पावत है यार। अरे ससुर के नाती, यूट्यूब के भरोसे बैठल बाड़े का? मेहरी के हमेशा कमाई खइबे, अपने कमाई के ना खइबे का रे? कमाई थोड़ी होत है, जाए लेता ही यार, सुलह होइ गया है, तनी वीडियो वीडियो बनोबे यार, पैसा वैसा आए यार। हे भगवान, जौन तोहर मन करे तौन कर ससुर, हमरा से मत पूछ, चल जाना, मारब फल पर सुन हो जाई। समझ ले ना, जा ससुर लेके आ, जा। मेहरी खा देखे बिना, मुँह देखे बिना चैने न पड़त, तो बहाना बना लिए, फोन कइले बानी, सुलह हो गइल बानी। निकल, देखिए मत जा। ससुर के नाती मेहरी के लावे जात हई, अरे मेहरी के बिना मुँह देखे तो चैने न पड़े ससुरा के नाती के। चिल्लात रहत है, हम जाबे नहीं करबे, हम फोन कर देब उनका, हम ससुर का खुदे लेके आएंगे। हेलो, हाँ पापा प्रणाम। हाँ, पापा से कहा तो ना है, चले आई, लेकिन चिल्लात हैं वो। तो एक काम कर दिया ना, तुम लेके चले आओ ना यहाँ पे। हाँ, हाँ, ठीक है, लेके चले आओ, बाकी यहाँ सामान ले लो, ठीक है? हेलो। हेलो। हाँ, बोलो। आप कहाँ पे हैं? घर पे। आप चले आइए और छुट्टी छुट्टा नहीं करना, ना तलाक देना। हाँ। आप घर चले आइए, हम अपनी गलती को महसूस करती हूँ। ठीक है। हाँ, जल्दी आप आ जाओ, मैं अपने ससुराल में आऊँ। चलो ठीक है, तैयार रहो। हाँ, मैं तैयार हूँ। पापा जी। हाँ। यहाँ आइए आप। ठीक, आता हूँ। आइए। हाँ, बताओ क्या कहना है? पापा जी। हाँ? मैं अपने घर में जाऊँ। हाँ, ठीक है, जाओ अपने घर, तुमको लेने के लिए आए हैं, तो जाओ अपने घर। हाँ। पति और पत्नी जिस जगह पे रहते हैं, हाँ। तो मैं अपने ससुराल में मैं रहूँगी। हाँ। और मैं जो है आने वाले हैं, हाँ। और ले जाएंगे, आप भेज देंगे। ठीक। तो अपने घर में जाके अपने ठीक ठाक से लड़ाई झगड़ा मत करना। नहीं करूँगी। अपने घर में जाके गुजारा अच्छे से करना। मैं, पापा जी, जैसे होगा मैं तो अपने घर पे बसर करूँगी ही। हाँ, हाँ, अपने घर में ठीक से रहो, बनाओ खाओ, अपने आदमी को सही सलामत रखो, सब ठीक ठाक रहो। ठीक है पापा जी, मैं अच्छी तरह से रहूँगी, आपके पास कोई शिकायत नहीं पहुँचेगी। अपने घर पे ठीक ठाक से रहो, लड़ाई झगड़ा मत करना, तो अपने पति को पति समझना, ठीक से रहना। ठीक है पापा जी, आप शिकायत नहीं आ पाएगी। मैं हर एक बात, अगर चार बात कहेंगे तो उसको मैं बर्दाश्त करूँगी। हाँ, तो खुश रहो। हाँ। हाँ। अच्छा, तो हम वहाँ लेके आता हूँ। तुमको लेने के लिए आने वाले हैं, तुमको हम छोड़ के आते हैं। ठीक है पापा जी, आप चलिए, मैं चल रही हूँ। ठीक। हाँ, चलो हम कपड़ा उपड़ा पहन ले, तुमका चले छोड़ आई। ठीक है पापा जी, आप कपड़ा पहन लो। हाँ। और चल करके मुझे छोड़ हाँ, तुमको छोड़ के आते हैं। माता जी, तैयार हूँ, मैं तैयार ही हूँ, और आप जल्दी कपड़ा पहनो और चलो मुझे छोड़ करके आप आ जाओ। चलो छोड़ के आते हैं। हाँ। मेहरारू आई हमार। बाबा का आदमी हमें स्वीकार करे कि ना करे बहन। वैसे बोलाए हन, होका उजरी के हम मार डोबे करो ही। बहुत ज्यादा हमसे करी। का हो रे? आवत, आवत सब। के आवत हो रे? अरे वही जौन कह रहे ना, आवे बड़े माल तोड़ दी आवत। अरे ससुर के नाती तू बुलाओ ले, ले मन ले ना रे। का करी, आवत जे तनी। अरे ससुर टोनी टोनी करे मार दई बे रे, तो एहे खातिर ओकरा के ना बुलावत होई है क्या? का यार बाबा बताओ थे यार, मार दम, मार दम। क्या मैं हमारी अम्मा थोड़ी जरूर बतावत है यार तू। अरे, अरे ससुर के नाती, हमरा के मालूम बा तोर चक्कर राधिकवा के साथ चलत रे, हमरा के पता चल गइल बा रे ससुर के नाती। यार बाबा, हमका राधिका पीछे बर्बाद न, बदनाम कर फालतू यार। अरे ससुर के नाती, गौवा वाले काहे बोले रहे कि तू ससुर राधिका के प्रेमी हउए रे? अरे यार, झूठ अफवाह ऐसा, हम कुछ, जो हमारा कोनो कंटेंट नहीं ना यार। ए ससुर के नाती, तोर कंटेंट ना हो तो काहे लिए राधिकवा हमरा से पूछत रहिले रे तोहरा के बारे में, बता रे। हाँ यार, बे, फालतू बर्बाद न कर यार, हमको बकवास कर तू फालतू यार बाबा यार। राधिका, राधिका का कर यार, कोनो हमारा संबंध नहीं यार, कोनो मतलब नहीं यार। उसा फालतू हमको बदनाम कर रहा है यहाँ सब मीडिया वाले एकदम से यार। क्या ससुर के नाती, जौन मर्जी करे तौन कर जाके, हमारा जी खोपड़िया मत खा समझ ले कि ना रे। हाँ ठीक है, चलो ठीक है, जा। ससुरा, जब देखा तब बाबा लेके आवत हई, बाबा लेके जात हई, गड़िया चाट ले ओकरा के जाके ससुर के नाती। हाँ, जा, जा। अरे, आज ये कोई दिक्कत नहीं है क्या? बताओ, बताओ, अरे, चल जा, कहा था, चल जा। तैयार भई बिटिया? हाँ, अब कपड़ा क्या पहने, अच्छा कपड़ा पहन के जाएंगे समधियाने, तो लोग बोलेंगे बड़वार आदमी, हम गरीब आदमी, अपना ऐसे बन के चलेंगे। चलिए पापा। हाँ, चलो तुम्हारे, हाँ, हम गरीब आदमी हैं, तो गरीब ही बन के चलेंगे, नहीं तो देखेंगे अच्छा पहन के आए हैं, तो ये बड़वार आदमी, हम गरीब ही बन के चलेंगे। चलिए तुम्हारे पापा जी, ठीक। तुमको छोड़ के आते हैं। ठीक है, आप चलो। हाँ। पापा जी, बैग ले लेते हाँ, लेके आओ बैग। ठीक है पापा। बैग लेके आओ, लेके चल, छोड़ के आते हैं। ला, दे दी। लियो पापा जी। ये लेके चलते हैं भाई। हाँ, चलो पापा जी। हाँ। हाँ, चलिए पापा। चलते हैं, तुम्हारे ससुराल में तुमको छोड़ के आते हैं। हाँ। वहाँ अपना कमाना खाना, लड़ाई झगड़ा मत करना।